हे ललकी दखिनहिया हे, का रे तोन्हन के ना देखात बाटे, जल्दी से आवा, कठ लड्डुआ खाई ले। अब्बे आइ जइहें चंपवा, उहो गुठली ना, बस दोनों खाए ले जइहें, ठीक होइ जाबा। तोहरे लोग उहे सोचत है, जहाँ चंपवा गुठली आइन तो पइबो ना। हे जिज्जी, हे जिज्जी, हम तो सोचते रहे हैं कि काई जल्दी से खाई आई, लेकिन जिज्जी तो कुछ बोलते ही ना रहू है, इतना देर से आके तो बैठी है। नहीं, तोहरे लोग का ना, तोहरे लोग का भतार काटो, सबका आई पूछे हम दरे दरे, दरे पूछी भतार काटिन के कावत पेलत जा, पेलत जा तब पेले बे ना, तोहरे लोग के थोड़ी भूख लागत है भाई। एक दिन है ना पूछी ना तो मुँह के माछी आवे जाए। ए जा जिज्जी, जा, का तो इतना गुस्सा आई जात हो जिज्जी? एमे लोग तोहिन का लखत रही थे कि जिज्जी अब्बे बलइहें तो खाई जाए, सबसे बड़ी बड़कवा। जाओ जिज्जी, तुम ऐसन बात करत हो। हे जिज्जी, हे एक ही बात बताई। अरे जवन जिज्जी, जवन बुढ़िया बाटे, आजकल जिज्जी वह बुढ़िया वही के लइके बैठी रहत है कि वही चंपवा का। अरे जिज्जी, वही चंपा कितना माने चंपा गुठला का, दिना भर कुछ ना कुछ पूछत खियावत रहत है। भौजी लोग, हम तो कब से कहत है, आवा जल्दी से खा, तो अब्बे आई जइहें, कौनो मिले देख लेइहें, पइबो ना खाए के तो ठीक रहबे। नाही जिज्जी, नाही आवत है। फिर जिज्जी, ना तो हम कहूँ बुढ़िया नहीं आई जाए, बुढ़िया आई जाए जिज्जी ना, तो अब्बे एक ठो ना खाए दे, कुल धई दे, वही अपने बिटिवन ताई कुल धई दे जिज्जी, एक ठो बुढ़िया खाए ना दे। जिज्जी हो, एक ही बात बताई, अब बुढ़िया का जनी कहिया मरे, घर साफ होए, इहे जान ला जिज्जी। बुढ़िया के रहत भी एकदम खाए पिए के सुख ना मिलत बा, तंचो सुख ना बा जिज्जी, जवन चीजिया लावा, कुछ खाए के ना मिलत है। हाँ ललकी, सही बात कहत है रे बुढ़िया। बुढ़िया तीनों मिली के देख के पता ना कितना बरात है, देखा थे तो कौनो बात होए, हे मोटकी, हे मोटकी करत रहत है। ए बुढ़िया ओका। जिज्जी, तू का मोटकी जी कहत है, हमें घुघुटहिया, घुघुटहिया। दिना में देखा तू कौनो बात होए, ए घुघुटाहा तो का ना देखात रहा, घुघुटाहा तो हेका ना देखो। जिज्जी, दिना भर घुघुटहिया, घुघुटहिया बुढ़िया करे रहत है। हे दीदी हे, वो देखत हउ दोनों जनी का चोरी चोरी खात हैं, देख ल्या। अरे देखत है, कहाँ लड्डू गोड्डू धरा बाटे, तनी अगवा बढ़ देखी। अरे तीनों मिले चुप्पे चुप्पे बनाए बनाए खइहें, और तोको दिन भे अम्मा के बुराई बतियइहें। देखत हो कैसे उहे अम्मा के बुराई बतियाती हैं तीनों मिली। अब चल के आज अम्मा से कही थे, कह दे तीनों जनी इसे नारे कुल चीज बनाए बनाए खइहें और तोहिन के बुराई करिहें। हाँ दीदी, जवन ई मोटकी भौजी बा, ई मोटकी भौजी सबसे खराब बा दीदी, सबसे खराब, इतना खराब केहू ना बा। ई मोटकी भौजी ना हरदम देखे जरत रहत है, एके पेटे ना भरत। चल अम्मा से बताए आई चल, और हियाँ रहबे तब्बे देख लेइहें एहनेन, देख लेइहें त कहिहें देखा उहे दोनों मिली लखत हैं। चल एकदम वहीं लुकाए के खड़ी रहो, वहीं से देख तीनों मिली खात हिन कि देत ही औरो केहू का। हे जिज्जी हे, चला लइके भाग चली जाए कमरवा में, वहीं बैठ के खाई जाए। बे हियाँ रहे तो बुढ़िया जरूरे आए देखे कि देखी इनके सब खनवा बनाए भइन कि ना। और जो देख लिए बुढ़िया के का कुल मंगाए के खाती हैं ना, तो जाना थी अब्बे बर जाए जिज्जी, बर जाए। जा दखिनहा बहिनी, तू तो और एक एक बात करात हो, डराते रहत हो जिंदगिया भर। नाही मोरे ललका जिज्जी, बहुते डर लागत, बहुते डर। अब काहे का बात के बतंगड़ होई जाए, ओसे अच्छा तनी अपन चोरी चोरी खाओ, केहू देखे ना। ललका, वैसन दखिनहिया सहिए कहत ब्या, एके बतिया हम तो मानब, सही कहत ब्या कि कौनो चीजिया अगर हियाँ खाबू तो देख लेइहें अब्बे। वैसन सही कहत ब्या, लेके भाग चलो और चलो कमरा में चुप्पे में बैठ के खाओ। चलो बहिनी, लेके चले चलो, चलो तो हमरो मन कहत बा लेके भाग चलो। देखत है गुठली, देखत है दोनों मिलिन के, देख कैसे दोनों बतियात हैं कि लइके भाग चला, दोनों चोरवाए के खइहें। लागत है गुठली अपने सबका ना देइहें, अपने सबके हियाँ रहब बेकार बा। हे दीदी, ए चलत ही हम तो छोटू के लगे फोन करब, बलाए लेब, चली जाब अपने घरे, और तुहूँ चली जाओ दीदी, हियाँ रहे कौनो बड़ाई ना बा। ए अम्मे मानत हिन भौजी ओजी चोरी चोरी कुल चीज खाए लेत हिन, ते का मिले? ए चलो, भाग चलो, हम तो आज चलत ही बस छोटू के लगे फोन करी थे दीदी, और हम चली जाब। हाँ गुठली, हमहू चली जाब, का करब हियाँ रह के? इन्हन का देखब, देख के औरे जलन होए, भाग जाब आज हमहू, हियाँ रहब वहब ना। चलत ही पूछी थे, पूछी थे मोटका से, जिहे जान ले देखे हैं, वो मोटका से पूछी थे हम। नाही दीदी, पूछा उछा ना, ना कहीं इनके सब मेरे पीछे लाग रहा थी। अच्छा ले ललकी ले, उठाओ, उठाओ, लेके चल पड़। हे जिज्जी, हम लइके चलत हई, हम लइके चलत हई, तू लड्डुआ लइके आवा। लेकिन जिज्जी, तू रहे दो लावे के, कहते ललका जिज्जी लइके आवे तो, कहते जल्दी से आवे जिज्जी, लइके चला, खाए आई जाए। हाँ चल दखिनहिया, चल तो हम आवत हई लइके, तो चल तो जल्दी से, हमहू आवत हई। लेकिन जिज्जी, अगर तू ना आए रहतू हमरे लगत, हम नहीं निक ना लागत जिज्जी, हम्मे निक ना लागत। हमार इहे मन कहत जिज्जी केहू ना रहे, लेकिन तू रहा जरूर। तोरे बिना लागत जैसे हम एकदम अधूरी हई। हाँ दखिनहा बहिनी, हमरहू ऐसे लागत है, चाहे कहू ना रहे, लेकिन तोहरे दोनों मिला रहा हमरे लगा, तोहरे दोनों मिला रहा थे, हम्मे निक लागत है। अब गुठली अब हम बलाइब, देखत है उन्हन के चलाकी लै लै भाग हैं, अब हम बलाइब, अब बिना बलाए मानब ना। का हो भौजी, तीनों जनी चोरी चोरी खूब गठाए हो, तीनों जनी चोरी चोरी देखत हई, चोरी चोरी पता न केतना गठाए गठाए खात रहत हो मंगाए मंगाए। हाय रे रमवा, हाय रमवा, आइ गई नन्हन का जनी कहाँ से दलिद्दरिनिये फाट परी दोनों मिलिन आइ के। कहत रहेन जिज्जी, कहत रहेन इतनी देर से जिज्जी चलो लइके भाग चलो, लेकिन तू गयो ना जिज्जी, जा पकड़ जात गए तीनों जनी। अरे चुप रहा, चुप रहा, उन्हें सुने ना पावे, चलती कौनो बात बनाई लेब, नाहीं तो जाए के बुढ़िया से जो कहि देइहैं ना, तो एक्के दिन के चोरी रोज पकड़ी जाए बहिनी, रोज तीनों मिली चोट्टिन बनबे। अरे जिज्जी, अब कौनो बहाना बनावा जिज्जी, अब बिना बहाना तो ना चले। हे बहिनी, गुठला ही ले, हमें लोग मंगाए रहेन है कि तोहरे भैया से, ग रहेन बजारे त कहे रहे कि चाउमीन लेहे आया और लड्डू लेहे आया, तो तोहरे लोग ताई मंगाए ही बहिनी। देखा तू, छह पत्ता चाउमीनिया मंगाए ही, एक ठो बूढ़ा ताई और दो ठो तोहरे लोग ताई, तीन ठो अपने सबका ताई, छह पत्ता मंगाए ही बहिनी। ऐसे ना सोचा कि हमें लोग चोरी करत है। और देखत हौ गुठला बहिनी, लड्डू गो ढेर के मंगाए है। और खुद दखिनहा बहिनी से कहे कि लइके चलो, और चलो बूढ़ा वहीं होइहैं बहरवा, चलो हम बैठ के खाई जाए वहीं सब बा, तोहरे लोग वहीं रहत है। अरे तू मोटका भौजी, जितना झूठ बोलत हो उतना हम जनते हई, लेकिन चला अब देख लेहे मिले तो बोल ला जितना झूठ बोल पावा। अरे तो भौजी, कहाँ हमहिन कुछ कहत हई, हम तो बस ऐसन देखे है, तुम कहे हाँ भौजी आज बड़ा चीज मंगाए है, और का भौजी हम कहि देहन है, आ जानत हइन मंगाए हो तो खाए के मिलबे करे, कहाँ चोरी में खाबू। हाँ मोर बहिनी, का करे चोरी में खाबे, तोहरे सबके ताई तो मंगाए जचाए है, का करे चोरी में खाबे। जा मोर बहिनी, तोहरे सब ऐसन बात करत हो। चला हे बहिनी, लड्डुआ लइके चला, चला बूढ़ा के लगा वहीं बैठ के खाई जाए। ले चला तो गुठला बहिनी लड्डुआ, हम चली पानी लेहे आई। और तुम चंपा बहिनी चाउमीनिया लेहे चला। और जाई हम दखिनहा, गिनी बर्तनवा लेहे आई, गिलसवा, गिनी पनिया लेहे आई। हाँ, दोनों जनी जात है लइके आई, तो चलत जा तोहरे सब बूढ़ा के लगा। उखरी परे जाए हन्ने, उखरी परे जाए। देखत हयो, का जनी कहाँ से आए के पहुँच गई हन्ने दोनों मिलिन के, ना कहूँ आटत बाटत।